रामा छाई घटा घन घोर बदरिया कारी रे हारी। जय राम ठेकेदार भैया। जय राम भैया। और? ठीक है। का हाल चाल है? आज यहर कहाँ आए करे? अरे खेते में पानी लगावे के रहा, अरे खेतवा में धान बैठवावे के रहा, तो वही मजदूर हेरत रहन। हाँ। तो वही बतौतियो, अगर मिल जाए तो बताओ। अरे मिले काहे ना, तो खेत ओत भरे हो कि अबहीं भरिहो? अबहिन भरे के, सनिच्चर कहीं है तो पहले मजदूरिया। बात है, अबहीं तो सब बट्टा बयाना दिहे हैं, ये शायद बैठवारी बहुत तेज ही, तो अबहीं तो खाली नहीं देखात है, तो फिर देखो आगे फिर। तो मजदूरिया के रेटवा बताए देते हो, वही के हिसाब से हम इकट्ठा कर ली। अब की साल के का है वो बताए दियो, तो हम एक हिसाब से देखी तो। अरे मजदूरी दे दियो, शायद महंगाई तो जानते हो कितना बढ़ी है, शायद तेल, डीजल, पेट्रोल और सिलेंडर का देखो, सिलेंडर तो आजे 50 रुपया बढ़ाए दिहे, शायद महंगाई बहुत तगड़ी है, दे दियो। अरे कुछ तो रेटवा बताए दियो, वही के हिसाब से हम इकट्ठा कर ली। है तो मजूर भेज देबे, लेकिन मजूर तो सवेरे आए जइहैं, लेकिन उनका सवेरे एक एक मजूर का 100 ग्राम जलेबी, 100-100 ग्राम सबका अलग पन्नी में, और फिर दोपहरे लाई, गुड़, चना और एक बंडल बीड़ी, माचिस और 10-10 रुपया एक एक मजूरन का, ये दोपहरे देक परी सबका। अरे भैया, मजदूर बुलावे आन है, हम बरतिहन का नाय बुलावे आन है कि 10 रुपया की जलेबी, 10 रुपया शाम का दी और बिच्च में बीड़ी पियाई। यही में न बताओ, तो सही से लगाए ले तो उन्हें हमार धनवा बैठ जाए। अरे तुका सबका खाली हमरे सबके मजूरिये महंगईवा लागत है। अबहीं 3 महीना पहले तुका अबहीं बतइबे कि हम सिलेंडर देखे रहा का भाव रहा और 50 रुपया फिर बढ़ गया। अब जवार भर में सब कोई हमसे बैठवावत है, तू बताओ तो भैया महंगाई है। अच्छा, ओका सब छोड़ो, तू बता दो कई रुपया बीघा ले हो। ठीक है, तो तोहार बात है अगर, तो तू 800 रुपया बीघा दे दिहो, खाली तोहरे लिए। और तोहार अलगो, झिनको, निरहो, दीने और वो जवरवा भरे में तो सब कोई हमहीं से बैठवाई नहीं, सबके यहाँ देहन है। लेकिन तोहार बात ही, तो तोहार 800 लगाए देबे। अरे, इतना महंगा बताओ तो इतना हमार धनो है ना पैदा होए, इसको का खाए लेब, इतना मजदूरी बताए दिहो है। अरे सुनो, ठीक है, तोहार बात ही जब 150 रुपया कम दे दिहो, तोहार बात है, तोहार धनवा बैठ जाई। 150 कम दे दिहो, लेकिन एक बात सुनो, बतायो ना कोई से, पूरे जवार में 800 में बैठायन है, तो तू 150 रुपया कम दे दिहो। अरे भैया, सही सही बताए दियो, कई रुपया ले हो तो उतरे हम व्यवस्था करी और चल के हमार धनवा बैठवाए दियो। अच्छा तो ठीक है भैया, तू 700 रुपया एकदम बताई थे, 700 रुपया बीघा दे दिहो। और तोहार धनो के चिंता नहीं लियो, बैठ जाई, काहे से जाई, दो चार जन के ठेका लिहन, बना बट्टा दिहा है, तोहार धनवा बैठ जाई कोनो में। अच्छा भैया, हम 700 से ना 600 दे पइबे, और इतने पक्का कर लियो, हमारे यहाँ आके बेड़वा बैठवाए दियो। तो दिना बताए दियो, दिन बताए दियो हमें पक्का, तब बैठ पाई। दिना सनिच्चर का कह दियो। कौन, यही? हाँ, यही। यह सनिच्चर का तो मुश्किल लागत है। काहे? अरे गौवा भरे ठेका लिहा हन 10-15 जन के, जवार भरे ठेका लिहन, बिल्कुल सब बयाना बट्टा जमा किहा है। अब 800 रुपया बीघा है, और तू 600 बतावत हो, वहाँ यार बैठाए देब, लेकिन तो देर लागी। अच्छा, कौने दिन लागी पक्का तो दिना बताए दियो, कौने दिना करी हो? अरे तो ये सोमवार तक तो पूरा बट्टा बयाना लिहा है ना, सोमवार के बाद जइहा तू बताओ तो यहाँ बैठवाए देबे। अब बट्टा बयाना दे दिहो। तो का मंगलवार का बैठवाए दिहो और का? तो ठीक है, मंगलवार का बैठ जइहे और का, सवेरे मजूर आए जइहैं। हाँ, वो बताए दिहा, बियाड़ लाग होई, काट के बैठाए दिहा। कई ठे मजदूर रहिहैं? अरे अब वो तोहार जिम्मेदारी, हमार जिम्मेदारी है ओके। अच्छा भैया, कुछ बट्टा बयाना ले लियो और चले आयो मंगलवार के यहाँ, ल्यो। देखो भैया, हम हन जवान के पक्का बिल्कुल, और देहवा में का जवनिये तो है कुल, जवान के पक्का हम, तोहार मंगलवार का समझो बैठ गा, टेंशन न लिहो, मजदूर सवेरे भेज दे, बैठ जी तोहार धान। ठीक। ठेकेदार, ओ ठेकेदार, ठेकेदार कहाँ हो? ये है कोई का धान बैठवावा, सवेरे सवेरे के। ठीक है। अब यहाँ हम ना जाने तो वो जान। अच्छा। एका सही से काटो, जल्दी जल्दी काटो। जवार दूसरे दिन तक खेत बैठवावे के।